अब पंडित जी, यस है कि जैसे धन दौलत, रुपया पैसा, गाड़ी घोड़ा, पशु प्राणी, खेत बारी के हमरे पास कौनो कमी नाई है। एका तुहें कुछ बतावे के नाई बाय, कुल जनते बाटो तू। यही से दहेज वहेज के कौनो बात हम करबे नाई करब, कौनो लालच नाई है। दहेज प्रथा के हम बहुत ज्यादा खिलाफ हन। हमार खाली एक डिमांड है, यक्कै शर्त है ये बाय, कुल मिलाए के समधिन बहुत बढ़िया चाही, जवान रहे और एकदम कंचा पीस, कि देखते जीव हरियर धइ लिया। अगर ई शर्त पूरी होत है तो लड़का के बियाह फट से तय कर लिया, कौनो सवाल पूछबे नाई करब एके आगे। जैसे घरे दुआरे कबो जो झगड़ा टंटा होइ जाए और हम समधियाने के तरफ रुख करी तो पहुँचे से जीव एकदम खुश होइ जाए। देखिन के मन मनसावन कैले आपन जीव हरियर होइ जाए, लौट आई। यही से खाली एक डिमांड है, यका अगर पूर होत है तो हमें लड़का के बियाह तय करम, कौनो एतराज नाई है। पांडे जी, हमार कहब ई रहा कि जैसे यह तोहरे लड़का के शादी के विषय में चर्चा होइ रही है, यही से तुहें लड़किनी के बारे में ज्यादा ध्यान दिए के चाही। तोहरे पतोहिया के गुण ढंग, चाल ढाल, रंग रूप, शकल सूरत, कद काठी, यकरे विषय में चर्चा करो भैया। तू आपन जुगाड़ न सेट करे में लपटियाइ जाओ। जैसा हम तोहार जजमनिहा पंडित होई, तोहरे हियाँ हमें उमिरिया भर आवे जाए के है, तब यस कुछ काम हमसे न करवाए दियो कि हमें जिंदगिया भर सुनाई पड़े, तमाम अपजस मिलाए। तू लड़की पर फोकस करो हो, समधिन से फोकस हटाओ आपन। आपन वाला हिसाब किताब तो बादियो में सेट कइ जा सकत है ना। बा पंडित जी, पता नाई कौने जमाना में तू जियत बाट्यो, रह जाबो है एकदम ढपुअर संख है तू। जैसा लड़की के बारे में पता लता करब, ओकर गुण ढंग जानब, लड़का के जिम्मेदारी हुए, वो जाएगा, वो अपना पूछ पड़ताल खुदे कर लेगा। जवन हमको चाहिए वो हमने बता दिया है, तुम इस पर फोकस करो पंडित जी, बाकी चीज पर माटी डारो। अब पांडे जी, यस है कि जैसे हम होई पंडित और तू हो हमार जजमान, अपने जजमानन का आज तक कबहु गलत सलाह हम देबे नाई किहन, और कबो देबो नाई करब, हमार ई काम नाई है। लेकिन अब तू एकदम से जिद किहे बाटे तो बताए देइत है, लड़किनी के परिवार में कुल दुइये सदस्य हैं, लड़किनी और ओकर महतारी। काहे से कि बाप 2-3 साल पहले खर्च होइ गया रहा बेचारा। और हमरे निगाह मने हमरे देखे के हिसाब से लड़किनी ठीक ठाक बा और ओकर महतारी तो एकदम बहुत ही सुंदरी है। जवान बा, देखन ठीक ठाक बा, कद काठी, रंग रूप, शकल सूरत कुल एकदम ठीक है। लेकिन अब तोहरे निगाह में कैसा चाहिए का तो भाई तू ही देखे के पड़ी। तब हम बताए देत बा, जाओ आपन देख सुन लियो, जो समझ में आवे तो बियाहवा नीक बा, नेवासो पाई जाई तोहार लड़कवा, आपन सुख से ओकर जिंदगी बीत जाई। तब तो कुल घटि गयो पंडित जी, हमरे तो मन के मांगी मुराद पूरी होइ गए। अब विलम्ब करे कौनो काम हइये नाई बाय। तू देख देखाई के दिन तिथ करो फाइनल, हम परिवार भर जाई, लड़का लड़किनी के देख ले, हम देख ले समधिन का, शादी फाइनल, चट मंगनी पट ब्याह। कुल तो ठीक है पांडे जी, जैसे लड़का तोहार हो, जैसे तोहार हिसाब किताब बैठे, तैस करो, हमान कौनो हमें दिक्कत नाई है। हमरे दिमाग में खाली यक्कै चीज आवत है कि जहिया तू चार बुआ चैला पर वलारा जाबो, तहिया तोहार आदत छूटी, ओकरे पहिले तू सुधरबो नाई पांडे जी। गूढ़ बात तू जानी नाई पायो पंडित जी, अबहीं तलुक। जब तक गजोधर पांडे के मस्ती जिंदा है, तब तक उनका हस्ती जिंदा है। सीरियस तो तबे हुआ जब अस्पताल के आईसीयू में जाके भर्ती हुए, जब ओकरे पहिले सीरियस नाई हुआ पंडित जी। जौन कहना तौन साफ। अब तू जाओ, देख देखाई के बाद फाइनल करो, तब तक हियाँ कुल सेटिंग हम बैठाई थे। ठीक है पांडे बाबू, अब हरि इच्छा बलवान है, नारायण का इच्छा है, वनही जय जयकार है। हम चली था हिसाब किताब सोझवाई था, तू अपन तैयारी बनाओ। अरे मनफैला डार्लिंग, तू हियाँ बगियवा में अकेले का करती भला हो, हाँ? तुम्हें जब एक आध घंटा हम नाई देखित ना, तब करेजवा बरे लागत है अंदरवा अंदरवा हमार। बहुत कष्ट में आ जाइत है मनफैला। का करत, बोलती काहे नाई भाई? अरे ये गणरवा के सिंकिया निकारे आ रहन पांडे जी, काल करवा चौथ है, तोहरे नाई कुछ सुधि रहत का? गर्ज बताओ आपन गर्ज। तू मनफैला का तबे मोहात है जो तोहार गर्ज पिरात है। काम बोलो, फालतू बात ना कीन करो हरदम हरदम। बहुत नीक याद देवायो, हमें यही सिलसिला में तुमसे बतिया करे रहा। जैसा करवा चौथ का बरत तू हमरे लंबी उम्र खातिर रहत हो, है कि नहीं है? हाँ तो? जैसा हमार ई कहब रहा मनफैला कि जौन तू बरत वरत रहत हो रहा, कौनो दिक्कत नाई बा भाई, जौन तोहरे मन में श्रद्धा विश्वास है वका मानो। लेकिन जब सही सही में तू हमार लंबी उम्र चाहत हो, ई चाहत हो कि 15-20 साल हम फाजिल जी जाई, तो थोड़े हमें ढील दे दियो मनफैला। एतना करियर बंधन जौन लगाए हो हमरे चारों लंग, हरदम हरदम निगाह उगाह राखत हो। जब यमहन थोड़े छूट दइ दियो तो हमार जिंदगिया सही में ड्यौढ़ा होइ जाई खट्ट देनी। तुरंत दियर लगबै नाई करी, जैसे हम अपने मन के उड़े खाए पायन, अरे तुरंत हम जवान धइ लिया। खलरा वलरा जौन थोड़ बहुत ही झुर्री पड़ गए बा ना, ये सट्ट से गायब होइ जाई तुरंत चारिन दिन में। ना विश्वास हुआ तो ढील दइ के देखो तू एक हफ्ता। तोहरे मन से है का पांड़े जी, आज चाहत का हो तू? आज बरस बरस का त्योहार जगावे के कोशिश न कियो, का बताई देत बा। इज्जत से जाओ मोहरे बैठो, अब जौन उड़ाए खाए वाला ख्याल तोहरे मन में आइ गए है ना, एका निकाल के बहिरे धइ दो सराफत से, नहीं ठीक न खाई, का बताई देत है। ड्यौढ़ा दुगिना उमिर के जौन तोहरे मन में ख्याल है ना, एका निकाल दियो। जब तक हम जियब तब तक तोहे रहे के है धरती पर। हम ई नाई चाहित कि हमरे बाद तू हियाँ 72 जनी के चराओ, समझो कि नाई? चलो मोहरे पे इज्जत से, चलो यहाँ से। ठीक बा, नाई मनबो तो कोनो बतिये नाई है, लेकिन हम्मे अंदर से भरोसा है कि आज नाई तो काल तू हमार बात मनबो जरूर। यही नाते हम तोसे बार बार कहा करित है। और एक बात औरो है कि जैसे तोहार उमिर अवस्था अब दूसर होइ गए बाय, अब काम वाम तोहरे ऊपर ज्यादे पड़ जात है। यही से हम सोचित है कि अपने नैहर दिनवा के बियाह कै डारी, पतोहिया आइ जाई तो तोहरे ऊपर से थोड़ा लोड कम होइ जाई मन फैला, तोहार सेवा बर्दाश्त भी करी, अब अपन चैन से बैठ के तोहे खाना दाना मिल जावा करी, इतना मेहनत न पड़ी तोहरे ऊपर। का खातिर बियाहवा कै डारी नैहर दिन के? अरे तो कहूँ बियाहवा लगहुक तो चाही, कहूँ ठीक ठाक परिवार मिली तब बियाह कर डरबो कि कहूँ लइ जाए कइ दियाबो। और बियाहवा बिना तो अकाज हइये है। नैहर दिन का उमिरियो 22-24 साल होइ गए बा, दियर तो होते है, लेकिन परिवार मिली तबै होइ पाई, हमें नाई होई। ओकर चिंता तू न करो, पंडित जी आए रहे, उ कौनो रिश्ता लइके आए रहे, बहुत बढ़िया रिश्ता है। लड़किनी कहत रहे इतनी सुंदर, इतनी कार्यकुल है कि का बताई देई तुमसे। बहुत नीक परिवार है, धन संपदा खूब बाय। अब वसे बड़ी बात नेवासा के बियाह हुए। कहत रहे 30-35 बीघा खेता है, कुल एकदम जान लियो कि चांदी होइ जाई, चांदी। पंडित जी कहत रहे तब तो ठीक है होई। पंडित जी बढ़िया साय तारक मनई है, जाई बियाह कराइन है गाँव में कुल एकदम ठीक बा। अब यह में के कौनो बात हुए तो आगे बढ़ाओ बात, अब दियर करे भरक नहीं है। बातचीत बढ़ चुकी है मन फैला, यही करवा चौथी एक बदिया पंडित जी दिन तिथि फाइनल कर दिया है, देखे सुने वाला। तो चलो लड़किनी देख लियो तोहरे दुनो जने महतारी पुत, अब हम जौन देखे खत्तवन देख लाई, फट देनी तय कर लीन जाए, बियाह करी ठाट से, पतुआ आई जाए, बनावे खवावे तुहे, ये कब तक अपने हाथ से बना खावत रहबो तू? अरे दुअरवा तो बहुत बढ़िया मेंटेन किया है हो, लागत है खाता पीता परिवार है, कहो मन फैला। ए, तेका शुभ शुभ बोलो बप्पा, काहे शुरुआत में डरुआवत बाट्यो? बहुत ढेर जब खाता पीता परिवार मिल गए, भारी भरकम, अरे तो हमार दुर्दशा होइ जाई। ये जब शांत रहा, वहीं शुरू हुआ जो मामला। ये पुलिस कहाँ से फाट पड़ी बिचौं ददाई? हाँ, हाँ, बताइए मैडम, किससे मिलना है आपको? आप लोगों को बहुत ज़्यादा देर इंतज़ार करवा दिया, इसके लिए भाई माफ़ कीजिएगा, लेकिन क्या करें, ड्यूटी रहती है, जल्दी छुट्टी तो मिल नहीं पाती है। अब ये सब प्रोग्राम बहुत जल्दी में अरेंज हो गया, इसलिए हम समय नहीं निकाल पाए। पंडित जी ने बताया तो होगा ही आपको कि हम जो है पुलिस विभाग में नौकरी करते हैं। लड़की मेरी ही है, मैं ही हूँ लड़की की माँ। बैठिए आप, खड़े क्यों हो गए? अरे दादा रे दादा, पुलिस विभाग में है ई? तब तो भाई दुर्गति। जा पंडित, कौने जन्म के बदला तू लिहा है हमसे हो? कुछ कह रहे हैं क्या आप? अरे नहीं मैडम, हमार का सब हैसियत है तोहरे सामने कुछ बोल दिया का? वही कुछ मने सोचत रहन, ये पंडित जी कुछ यह विषय में चर्चा नहीं कीन रहा पहलवा। हाँ तो बैठिए आप, तब तक हम कुछ पानी धानी का इंतजाम करवाते हैं, उसके बाद बातचीत शुरू करते हैं। ठीक है, जैसा आपको उचित लगे करिए। ई नीक बझायो तू बप्पा, पुलिस वाली का लड़किनी हुआ, वो इंस्पेक्टर का है। अब एक काम करो, तू यही मामला कह दो खत्म, तो चली घरे दादा, नहीं तो हमार जिंदगी महरूम होइ जाई। उल्टा लटका लटका सड़ाक सड़ाक आठ डंडा सबेरवा संझवा दुनो जुनिया मारी, बस मनई होइ जाब हम। हम उमिर भर रड़ुआ रह जाए, लेकिन यह बियाह न करब बप्पा। चुप रहो सारे, थोड़े शांतिपूर्वक बैठ रहो, हमें सोचे दे 2-4 मिनट। एका वर्दी में देख के हमार वैसे चुरकी सोटा है बाय, और तू औरा वही महिया चिकोटी काटे शुरू कर दे। शांतिपूर्वक बैठ रहो, कुछ तो बातचीत करहिन का परी। हाँ, नाहीं पुलिस वाली हुए, ओकर कब खोपड़ी सनपात जाए, का भरोसा। अब हम यही रिमांड पर लइ ले, शांतिपूर्वक बैठ रहा, आवे दियो, जब करबो बियाहवा तबे तो करिहैं वा कि जबरदस्ती कुछ कर डरिहैं। शांतिपूर्वक बैठ रहा, बहुत ढेर उखमज न करो भैया। अब तो भाई बाबा बाझिन के बाटेन, बिना कुछ बातचीत के भाग थोड़ा मिली। नाहीं पांड़े जी, जैसे परिवार तो देखे में ठीक ठाक लागत बा, इंस्पेक्टर के वैसे थोड़ा होइ जात है। हमार तो कहब है जो ठीक ठाक परिवार हो तो बियाह कइ लियो। पुलिसो वाले होए के चाही रिश्तेदारी में, हियाँ गाहे बगाहे कामे अइहैं। हाँ तो पांडे जी, अब हम बिल्कुल फ्री हो गए हैं। आप बताइए, कोई दिक्कत तो नहीं हुई हमारे घर पहुँचने में आपको? पहुँचन तो नाहीं कौनो दिक्कत भय बाय, लेकिन जब से तुहें देखे ना तब से हमें बहुत दिक्कत है। लेकिन अब का तुमसे कैसे कही हम? क्या वो कुछ कह रहे हैं क्या आप? थोड़ा तेज बोलिए ना। नहीं नहीं मैडम, हम कुछ नहीं कह रहे हैं। आपके जो सवाल हो वो पूछ लीजिए, लड़का हमारा सामने बैठा हुआ है। बाकी वही पंडित जी के विषय में हम सोच रहे हैं। ये पंडित जी ने पूरा डिटेल कुछ बताया नहीं था हमको ना, तो वही दिमाग में चल रहा है। कोई बात नहीं है पांडे जी, आप आराम से थोड़ा बैठ जाइए। हाँ, कुछ आप टेंशन में लग रहे हैं हमको। नाहीं नाहीं मैडम, हम कौनो टेंशन में नाहीं हन। जैसे हमार सकलिए भगवान यही मेर बनाए बाटे। उ देखे में लागत है कि हम टेंशन में हन, लेकिन हम टेंशन में नाहीं, अंदर से बहुत खुश हन मैडम। आप लड़कवा से बात करा जाए ना, लड़कवा से जौन आपका सवाल ववाल पूछे को तौन पूछ लीन जाए। नहीं नहीं, लड़के के बारे में तो सारी जानकारी हम निकाल लिए थे ना, पहले ही पता चल गया था सब कुछ। लड़का ठीक है, पढ़ाई लिखाई भी ठीक है लड़के की, आपके पास संपत्ति भी पर्याप्त है, कोई दिक्कत नहीं। आपके परिवार के विषय में जितना जानकारी चाहिए थी सब निकाल लिए हैं हम। अब तो बस आप लड़की को देख लीजिए और अगर पसंद हो तो बात आगे बढ़ाई जाए। लड़कियाँ आपकी क्या करती है मैडम? बेटी हमारी पुलिस विभाग में है, अभी 3-4 साल पहले चयनित हुई है, कांस्टेबल है, यहीं मनकापुर के पास ड्यूटी करती है। लड़का हमको बिना नौकरी वाला चाहिए, पढ़ा लिखा हो, घर का सारा काम उसको आना चाहिए, खाना वाना बना लेता हो, कपड़ा ठीक से धो लेता हो, बच्चे बच्चे खिलाने का, पालने का उसको थोड़ा बहुत जो है जानकारी हो बेसिक चीज़ों का, वही हमको चाहिए था। तो उस मामले में आपका लड़का बिल्कुल परफेक्ट है, कोई कमी नहीं है। हमको लड़का बिल्कुल पसंद है। अब आप लड़की देख लीजिए, और देखना भी क्या है, वो आप तो देखे ही होंगे, जैसे हम दिखते हैं वैसे हमारी लड़की है। तो अब आगे बात फाइनल की जाए। अब तो मौत पक्का है नैहर दिन भैया, आगे कुआँ है पीछे खाई, जाई तो कहाँ जाई? हे भगवान, कौनो मेर यह विपदा से हमें बचाइ लियो। बेटा, तुम कुछ बोल रहे हो क्या? कुछ कह रहे हो तो थोड़ा तेज आवाज में बोलो ना बेटा। नहीं नहीं, हम कहाँ कुछ कहब ददाई, हमार कुछ हिम्मत है बोले का? हम वह सोचत रहन कि ओठवा पर इंटरलॉकिंग चलवाइ ली आजै से, जैसे कि आगे का जिंदगी थोड़ा सुकून में हमार बीते। हम कुछ नहीं कहब एकदम, अब आपका पसंद आइ गए हैं, ऐसे बड़ी खुशी की बात का है हमरे लिए? रिश्ता हम फाइनल समझें इसका मतलब? फाइनल तो आप कइ डारे हो अपने मना मा, तो महन हम का नुक्ताचीनी झूठा छाटी। बाकी नैहर दिन हमरे खाना दाना खूब बढ़िया बना लेत है, बर्तन भाड़ा धोए लेत है, चौका बर्तन सब कुछ कइ लेत है, कौनो चीज में कौनो शिकवा शिकायत नाहीं मिली उमिर में। सारा घर का टहल इनके आवत है। अब जैसा आपका इच्छा कहे बस करो, अब का कही हमें बहन? हमको पहले से ही पता था कि आपको रिश्ता पसंद आ जाएगा, आप जो है इनकार नहीं करेंगे। कैसी बात कर रही हैं मैडम आप? मने हमें जिंदगी प्यारी है आपन। ठीक बात, तो अब दिनों तिथिया आप मुकर्रर कर लियो, जस होई तस हमें बताइ दियो, हम नैहर दिन का पठाइ दियो, अपने जस हिसाब किताब बैठी तस अपन निपटा दीन जाई। अरे नहीं, बिना आपकी सहमति, आपकी उपस्थिति के शादी थोड़ा हो जाएगी। आप जहाँ कहेंगे वहाँ पे शादी होगी, जैसे आप चाहेंगे उस हिसाब से होगी, ऐसी कोई बात नहीं है। और अब ये तो फाइनल है कि लड़के को हमारे घर पे ही रहना पड़ेगा, जैसे हम दो ही लोग हैं परिवार में। जैसे तोहार इजाजत होई मैडम, तो हमहू सब तैयार रहित है, कौनो काम बहुत विशेष हमरे नाहीं रहत। और खाना दाना, मूड़ देह, गोड़ हाथ कुल हमहू बहुत नीक कर लेइत है। तत्काल हुकुम किहू, फट देनी पहुँचब मिनट से पहले हम। आप मजाक कर रहे हैं? नहीं नहीं, ऐसी कोई नौबत नहीं आएगी। अब आप हमारे संबंधी बनने जा रहे हैं। ठीक है, तो अब बात फाइनल हो गई है। जैसा भी डेट वेट फाइनल होगा, हम आपको फोन से सूचना दे देंगे।